साइड में देखा। कुछ ना दिखात बा। क्यों रे? अच्छा हाँ, दिखात, दिखात बा। का दिखात बाटे? दिखात बा बच्ची। हमार मोहना दिखात बा। क्यों रे? अरे मोरे माई रे, अरे मोरे माई रे, कौन भतार गाड़ी आई रही हमरे घरे, हमार परबत के गहना रहन, कुल चोराई के लइके चली गई। कौने के नाश भवा रे, तोहन के सत्यानाश हो जाई। राड़ हो रे, हमरे घरे में ही दिन भर पंचौरा करी, रात के का जनी कौन गहना ही मार दिहिन कुल। तू ही त हऊ हमरा आँख के पुतरिया, जान मोरा जियरा के जरी रहा हो। अरे मोरे माई रे, स्वामी, सब बर्बाद होई गवा। का भा, जल्दी बोला। गहनवा कुल चोरी होई गवा। तोका 20 दाईं कहे, गहना जौन है पेटी के अंदर ताला मार के रखा करा, जाए नाहीं तहाँ यार बाहर बहाई देबू। का सगाई पहिन के गई रहे, साझे का उतार के अलमारी में धई दे रहे, देखत ही त हमार एक्कौ गहना नाहीं बाटे। तो पेटी के अंदर ना रख पाऊ? अरे जल्दी जल्दी लगा रहन, हम थकी मानी रहे, इसे उतार के धई दे, हमका का पता केउ चोराए ले जाए। तू टेंशन जिन ला, तोहार गहना केउ लग पचाए नहीं पाई, ठीक बा? ओका गहनवा हम हगवाए लेब। कैसे हगवाउबा? अरे हमरे पास जुगाड़ बा, तू आवा। चला। अरे मोरे माई रे। आवा तू। ए स्वामी। हाँ। कहाँ जात हा तू? चल तई घरे घरे गाँव में सबसे पूछब। हाँ, तो गाँव में सबसे पूछब त गाँव वाले बताई हम तोहार गहना लेहे बाटी? ना बताई तो हो जुगाड़ बा, आवा तू बस। हाँ, चला। का रे मोटकी भैंसिया, का करी, हमार गहना तो चोराई ले रे। कैसन गहना हो? हो देखा छी, पूछत हन कैसन गहना, तोका ना पता गहना कैसे होत है? गटई में पहने वाला, हाथे में पहने वाला, गोड़े में पहने वाला और कमर में पहने वाला, ऐसे गहना। हाँ, ओका जानी थे, लेकिन ये चोरी के इल्जाम लगत हन, हम गहना थोड़ी चोराए है तहार सबके। तुहिन हमार गहना मोटका चोराए, तोहरे अलावा केहू हाथ नाई मार सकत। तुहिन हमरे घरे अबू दू दू तीन तीन घंटा दिन रात गीला चौवाला करत हू, कब भरे में हाथ मार दू, हम तो जानू ना पाए। देखा? पहले हमरे घरे तू हमेशा जात रहू, जब से गहना चोरी भवा तब से तू हमरे घरे ना दिखानू। के काहे ना दिखाने हो? हम कतौ भाग ना गइल बाटी, हमरे घरे काम बाटे, हम अपन काम ना करबे, तोहरे घरे अब ईमानदारी से, ईमानदारी से साफ साफ तू बताए दे, अगर गहना बताए देबू लेहे हू तब तो ठीक बा, तोका माफ कर देब, अगर ना बताबू ना, जा बड़के सोखा के लगे भूत कराए देब, खूने के उल्टी करबू, उल्टी। जब लेहे रहा तब न उल्टी करबे, भूत करबे तो, जब ना लेहे रहा तो कहाँ से लागे हमरे? अबे तोका भूते के पावर नहीं पता, ठीक बा, एक बार अगर भूत तोरे ऊपर करवाए देब ना, ऐसे लूल लंगड़ टहरबू, तोहार लड़किया हमेशा लूल लंगड़ काना कोथर पैदा होइहैं। देखा भैया, हम गहना ना चुराए है, तोरे से ना विश्वास होए, ला तू हमका चेक कर लू ना, चल हमार घरो चेक कर ला। हम तोहार घर झारी मारब। हाँ, चला चेक कर ले, चला चला भैया। स्वामी। चला। चला देखावा तू। देखावा, देखावा। पूरा चेक करा, पूरा चेक करा। ए, हियाँ, हियाँ देखावा, हियाँ। ए, पेटी खोला, ये वाली पेटी, पेटी खोला। अच्छा, चेक करा, अच्छा, पेटी में देखा। देखब हम, ई झोला देखावा। कहाँ, कहाँ रखो हमार गहनवा? तू बर्तन में तो ना छुपाए हो? पूरा अच्छे से। चूल्हा में तो ना, राखी में तो ना डाले हो? अरे स्वामी, इनके घर में कतौ गहना ना मिलत बाटे। फिर लू, तार छाती जुड़ाई गया, हो गया ठंडा। अगर तू अपने बिटिया के हियाँ, अगर अपने पतोह के नैहरे रिश्तेदारी में कतौ हमार गहना भेजे हो, तो बताई दे, नाहीं तो हमार मन से देखा, ये रिश्तेदारू भेज सकत हिन, और ना कुल मिलाई के बेचू सकत हिन। अगर बेच दे, बेच के पैसा ले लेंगे, तब थोड़ी जान पाऊब हमसे। भैया, गहना ना चोराए बाटी, अब तू सुबह हेर लिहा, अब तोका से हम काऊ बतउबे करी। टेंशन जिन ला, घरे घरे हेरब, एक एक जगह हेरब, रिश्तेदारी में पता करब, ओकरे बाद जाके बेचरवाओ, सोखा के लगे जाब, ओझा के लगे जाब, फिर जाके कोरीपुर में पूरा हम बनिया के पता करब, सब के करेंगे। देखा? बेचे गया सोनारे की है। होइ सकत है कि तू जमीन में गड़वाए हो, बुलडोजर बुलवा के पूरा जमीन खोदवावे इनकर। तू सब गहना हमार पचाए नहीं पाओ, जवाबा पूरा और गांव पता करिया बा। हाँ, चला। ए भैया, ए, हाँ? तू सब हमार गहना चुराया, हाँ? नाहीं भौजी, हम सब तोहार गहना काहे चुराए? हम सब मेहरारू लागत है, तोहार गहना जौन चुरा के पहिन। तू नाहीं लागत है मेहरारू नाहीं, लेकिन ई लागत मेहरारू के नाहीं। ये चुराए हो, पूछे ऐसी? दहिजरू के नाती हमार गहना ले हो। भौजी, हम तोहरे घरे कोर कबहूँ जाबे ना करित, हम कैसे तोहार गहना चुराए लेब हम? तू ही चुराओ पक्का, तू चोर दिखाता। भैया, हम हर कबहूँ ना जाए, कैसे तोहार चुराए लेब गहना? ना चुराया है? नहीं भैया। साफ साफ बता दिया, नहीं पुलिस बुलवाओ ना, पीएसी लगवा देब, आर्मी वाले के बुलाओ, गहना तोरे गणिये में से खींच लेब। चाहे जौन करा भैया, लेकिन हम चुराए ना, हर जाए तो इतना है भैया। ठीक है, हे आवा, आवा, आवा। अरे मोरी माई रे, ए स्वामी। हाँ। चारों कइती पूछ ले, सब कहत हइन हम ना चोराए, कहत हइन हम ना चोराए, अब का होए? तू टेंशन जिन ला, तोहार गहना हम चाहे जैसे मिलवाए के रहब। और कैसे मिलवाउबा तू? तोका अब्बे हम लियाए चलब ढकवा में, जने बहुत बड़का ओझा हन, ठीक बा? वो ऐसन मंतर मारथेन, ऐसन विचारथेन ना, जे गहनवा लेहे होए ना, उनकर नमवा, उनकर सकलिया, वही उनके आँखी के अगवा नाचे लागे। सही में स्वामी? और का, अब भूत करा देब उनके ऊपर ना, बड़का मंतर मरवा देब ना, तोहरे दुअरवा तोहर गहनवा लाके फेंक देंगे। जल्दी चल, हम गहना बिना अपने रहि ना पाउब। चला। हे बिट्टी हे। हाँ भाभी। तू हमार गहना चोराऊ हू? अरे हम तोको चोट्टिन देखात ही का, हम का तोहार गहना चोराई? अंदर से सब चोट्टिन रहतिन, बाहर से केउ चोट्टिन ना देखातिन जानू, हमार गहना परबत के गायब होई गवा। तू डायरेक्ट हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगावत हो। हाँ तो डायरेक्ट ना तो का खोद खोद चोरी के इल्जाम लगाई तोरे ऊपर हम? तू ना चोराए हो? नहीं, ना चोराए, देखे रहे तो हम चोराए तोर गहना? तू ना चोराए हो, तोका पता तो गाँव के चोराए बा? नहीं, हमें नहीं पता बा। तू ज्यादा बफड़त किया कर, मतलब है तू ही चोराए, तू हमरे बेटो के साथे आवत रहू, खेलत रहू, लाई लूसी करत रहू, तू ही चोराए लेगी होबू। लड़किया हू अपन कहूँ ले जाके बेच बाच के चिज्जी खाई ले होबू। तोका नहीं पता के चोराए बा? नहीं। नहीं पता, ओका पता करा, पता करके बतावा के चोराए बा। भैया, हम का ओकरे पता करी, में हमार का चला गवा बाटे? अगर तू ना पता करबू ना, तोहरे ऊपर लगाउब हमसे इल्जाम। का ओकरे हमरे ऊपर इल्जाम लगाबो? प्रूफ रखे है, बताओ, प्रूफ रखे है, वीडियो बनाया है? ज्यादा बोला ना, अब जाते ओझा के लगे, ठीक बा? हाँ, जा, चला जा। दूध दूध, पानी पानी हो जाए सब। आज संझक तक के अगर 4 बजे भरे में तू हमार गहना अगर पता करके ना बताऊ के चोराए बा, तो जान लू तोरे ऊपर केस करवाई देब हम। समय ना बर्बाद करा, ठीक बा? हाँ। चला ओझा के लगे। जल्दी आवा। तू मेघक तरह कूदता, हमार यहाँ दिमाग खराब बाटे। गाड़ी बैठे, तुरंत ढकवा चला। बैठा ताई। रुक जा भैया, पहले ड्राइवर बैठे, हम चलाऊ, नहीं तुहिन चलाई ले, चलावा। हमरे चलावे आवत तो हम कहिए ही अपन गहना हेर ले होइत। चला। बैठा तू, रोवा ना। अरे साड़ी पहने हो देवता, जे साड़ी पहने रहत ना, दुनहु ओर गोड़ के ना बैठत। तब कैसे बैठत ही? एक ही ओर गोड़ करा। ठीक बाटे। हाँ। चला। हाँ। रोवा ना, तोहार मिल जाएगा ना। सही बैठा, सही से। तो इंतका था एक ही गोड़ बैठा। अरे, मतलब दुनहु गोड़ नीचे रहे, ओथप नीचे और पिछवाड़ा ऊपर। अच्छा बैठे। ठीक बा, चला जल्दी। और रोवा ना, तोहार गहना मिल जाए। हमका लागत तोहार गहनवा जब से हेरान ना, तोहार दिमाग को काम ना करत बा। हाँ, हमार दिमाग काम नहीं करत बा। चली। हाँ, जल्दी चला। अरे चल बा। रुकी बाबू। अरे, अरे, गिराई देबा का? पहुँच गए। सोखा, ए सोखा। ओझा। हाँ भैया, के हो? आ बताओ। बैठे, बैठे, लेट न कर, बैठे जल्दी। का बात है भैया? अरे बोलबू अब। हे सोखा, हाँ। हमरे घरे में से पाँच थान गहना हमार गायब होइ गए, का जने कौन चोराए लइ गे, रच के विचार के ओकर नाम खोल देते हैं। चिंता न करा, हम सब बताई देब। ये हमरे बाएं हाथ खेला। जानते हैं सोखा, ऐसन मंतर चापा जइया आन्हर और टहरे। तोरे सब यहीं बैठा रहा, हम सामान लेके आवत ही। लेके आओ, तुरंत लेके आवा। ए बताई पाई कि नाही? अरे बहुत बड़ा सोखा है, ठीक बा, इनका बहुत जानकारी बा। ओह, आ गया, आ गया, आ गया। आ गया। जल्दी करा, जानते हैं ओझा, बहुत परेशान है, पूरे पार 15 लाख के गहना रहा कुल। ए भैया, हाँ। ये तोहरे परिवार के लड़की है। हाँ। पारो नाव है। पारो? हाँ। देखिए स्वामी, वो हम जानत रहे, वो भतार गाड़ी चोराए, ओकरे ऊपर पूरा शंका रहा, लेकिन कहीं ना, ना चोराए है। ये बकवास ना करा, इनका जल्दी से 10 सोखा कुछ 10 5, ठीक बा, चला उनका बताई था। देखी रच के फुटिया ओकर। तोहरे सब देख लेवा, हमार मंत्र खराब हो जाए। अरे, है तो दिखावा ना। ठीक है, ठीक है, बहुत बहुत, बहुत बहुत धन्यवाद। चला जल्दी। आवा। हाँ, चला। चला जल्दी चला, उनका भतार गाड़ो को हम छोड़ब ना। तू जल्दी चला ना, हम गड़िया पर से वहाँ कूद जाब हम। अरे भैया, चलता ही। हाँ, जल्दी चला। ए परवा, परवा निकल जल्दी, निकल। आराम से, निकल। हाथ में गोड़ा टूट जाए। तू चुप रहा, निकल, निकल। तोर इतनी बड़ी हिम्मत है, तू यहाँ घर चढ़ोबू, अरे, अरे, घर चढ़ोबू, मैं घर चढ़ोबू, चटनिया हो तो। अरे बहनी, तू एकदम पगलाई गया हो कहाँ? पगला है ना, पगला है तू। गहना है, पगला है ना। ए भैया, हम ना चोराए बाटी। वहीं ले आओ, पूरा प्रूफ बा, पूरा सबूत बा, तोहार सकलियो मन पूरा दिखात बा। कहाँ दिखात बा? लावा, माऊ बोला। देखी। हम गई रहे ओझा खिया ढकवा में, उनसे बिचरवाए हो, वो अपने नखूने में देखे ने, तोर फोटो दिखात रही, तोर नाम आई, तहिन चोराए है हमार गहना जाने। अरे कवन ओझा हवाई तही जरक नाती बोलावा तनी, हमहू देखावा तब तो जानी। हाँ, तोहका देखाउब, देखाउब, कहत रहे ना स्वामी गहना इहे चोराए बा। तोहिन चोराए हो, गत्ते से प्रेम से आराम से लाइक they, ठीक बा? नहीं 100 नंबर बोलाओ भैया, पीएससी लगवाओ, आर्मी वाले बोलाओ। तू चाहे 100 नंबर बोलावा, चाहे आर्मी वाले बोलावा, चाहे ओझा सोखा जेका मन कहे तेका बोलावा, लेकिन हमका देखावा, सबूत देखावा, तब हम गहना दा जल्दी माँ। हम गहना दा। लेहे हई। तू गहना लेहे हऊ, ओझा झूठ ना बोली ही। बोली ही। हाँ। हाँ, झूठ तो बोलबे करत है, हमारे सामने गाँव वाले देखी तब मनी ही। मनही, जा लिया के आवा। गाँव वाले लेहन गहना, तू ले, गाँव वाले का मनही? हम ना लेहे बाटी। अरे तू चुप रहा, चुप रहा। चोट्टिन नाहीं कहतिन कबहूँ कि हम गहना चोराए है, हम सामान ले आए। चोट्टिन हमेशा अपन झारत पोछत रहतिन ताकि शक ना होई। जैसे ओझवा देखेस ना, वैसे हमहू देखावा तू। हाँ, तोका देखाउब, और गहना ना दुहू ना, तब तोरे झोंटी क बार बिंडाउब हम। हाँ, हाँ, जा लिया के आवा, हम देखे चाहत ही। तोहार इज्जत तोरे हाथे में बा, ठीक बा? अपन बदनामी न कराओ, चुपचाप निकाल ले आओ, दे दे। हाँ, बदनामी हम करावत है। पूरा आज यहाँ पंचौरा हमरे घरे करत है, सारा सार इल्जाम लगावत बाटा, गाँव वाले ना देखत हैं। अरे तो ले भैया, लाइके दे दे आराम से। सुन ल्या, हमरे फलाने सही कहत हैं, अगर हमार गहना सीधे से दे देबू तब तो ठीक है, नाहीं पूरे गाँव गन्हवाई देब तोहका, जानू। जा गन्हवाई दे, जा। का बाकी लगाए तो यही चाहत है ना? का बाकी लगाए हाँ, तू, हाँ? का ना बाकी लगाए, तोहार चोरी हो जाए, तू का करबू? तू ना मनबू ना? नहीं, हम ना मानब, हम लेहे ना है, कहाँ से मानब? ना मानबू? नहीं। ए, तू गाड़ी बैठे, अब्बे हम सोखा के लियाइ के आवत है। हाँ, हाँ, जा लियाइ के आवा। तू बैठे। ओ, तू जा लियाइ के, हम ही खड़ी है। अरे, बैठे तू। हाँ, चला। बैठे। तोहार हम सब हेकड़े निकाल देब भाई, चोट्टिनियाऊ हो, तोहार चोरी करम ना लागे, जिंदगी भर चोरी करती यहाँ तो। देखिया, देखिया, अपने जबरदस्ती कर दिबे, एको बात मानत नाहीं बे हमार। तू टेंशन जिन ला, चलत है सोखा के लिया, तब मनहिए। हाँ, तब माने राड़ी। ओझा, ए ओझा, हाँ भैया। जल्दी आ बताऊ। का बात या भैया? तू जल्दी से हमरे गाड़ी बैठा, चला घरे हमरे। तोरे घरे हम चल न पाउब भैया, वहाँ झगड़ा होए, के संभाले ओका? जौने मेहरारू तू कहा गहना चोराए ना, उ तोहार बात मानत नाहीं ना। कहत बा ओझा सोखा चापलूस होथन, झूठ बतावत है ना। भैया, वहाँ 100 नंबर बुलावा, तबे हम चल पाउब, ना, नहीं, ऐसे न चल पाउब। अरे चला, हमार गारंटी है, हम बाटी, तोका कुछ न होए। नहीं, तू का देख लेबे? मतलब 100 नंबर बुलाई? हाँ। तू डेरात है? डेरात है? डर है ये बा भैया, वहाँ झगड़ा लड़ाई होए। तोका केहू न मार पाए? नहीं, हम न चल पाउब। रुका, हम बुलावत है, रुक जा। हेलो, हाँ सर, नमस्ते। चांदा थाना से बोलते हैं ना? बरनी में आपके आवे क्या यहाँ? हाँ, बरनी में रामू खिया। रामू खिया आवा, हुआँ बहुत बड़ा मैटर होइ गया है। गहना चोरी होइ गवा, ओझा सोखा बुलाए है। हाँ, आवा ना साहब, जान ला बहुत बड़ा दिक्कत हो जाए। बाद में थाना पुलिस सब संभाल न पावत जाबा। हाँ, तू बैठे, आवत हन। तू गाड़ी बैठे, रुक, गाड़ी घुमावत भैया, हम सामान लेता ही अपन। हाँ, सामान लेके आवा तू। सामान लेके हम गाड़ी घुमावत ही। का जानी हमार सामान मिले, खाली इधर उधर करबा तू। तू घबरा ना, सोखा चलता है, 100 नंबर आवत बा, कैसे ना मिले तोहार गहना मिले? बैठे जल्दी। बैठे, बैठे, बैठे। बैठे सोखा। तू बैठे। हाँ, बैठ गया, चला जल्दी। चली? हाँ, चला। सामान ले आ अपन ना। हाँ भैया, ले ले, चला। बड़का सोखा, लेकिन डरात हा तू। उतरा जा, उतरा। ए, एक काम करा, पारो के बुलाओ जल्दी से, उनका के दिखावें। बैठे, बैठे, बैठे। ए, पारो, ये निकल ए रे। भैया, ऐसे न देखाव। हाँ। पहले 100 नंबर बुलवाइए आप। डराते हैं? हाँ। रुक जा, अब साहब होते ही। उनका पारो तो बुला ला, पारो के। ए, परोइया। बुला ला, बुला ला। होते ही साहब। का भाई, कुछ बात सुना है? नहीं, का बा, कुछ सुनत ना, का बा? अरे चंपो, सोखा बोलाए बाटे, जौन ओकर गहना हेरान बाटे। हाँ, फुरई। हाँ, सही सही सोखा आई हन, पुलिसो आवत बाटे। तो चला देख जाए तो। अरे चलबा का, लेट लगावत है? चला, मजा लग जाए, हम उसे देख, हाँ, चल। ससुर के नाती 100 नंबर पे फोन ठोक देही, लेकिन घरे दुआरे आवे जाए के रास्ता था बा नाई। अब आ ही हम खड़ा होइके बाटी, हमका अंतर्यामी ही, हमें पता बाटे केकरे हियाँ चोरी भई, केकरे हियाँ ना चोरी भई बाटे। ए लड़की, ए, ए, सुन, सुन, सुन। हाँ, बोला। तोहरे गाँव में केहू हियाँ चोरी भई है? हाँ, हमरे हियाँ भई है चोरी। हाँ, तो का कर, 100 नंबर बोला के अपना टहर तो लिया चल हमें अपने हियाँ। हम 100 नंबर पे फोन ही नाहीं करे है। मतलब तोहरे चोरी नाहीं भई है? नहीं, हमरे हियाँ चोरी नाहीं भई बाटे। तब केकरे हियाँ भई है? अरे चंपो खियाँ चोरी भई बाटे, चले खोई चला, नहीं तो रहे दे। हाँ, हाँ, चल, चल। चला, तोहार चोरी आजे निकले, ओझा सोखा दोनों जने के बोलाए यही हम। हाँ, चला देख लिए तहिने। बहुत सफाई से चोरी करत हूँ ना, केहू पता ना चले। अरे भाई, जवन करे को जल्दी कर, हमले टाइम बा नाई। काहे साहब, कतौ जाबा का? हाँ यार, कतौ जाए के है। मछरी मारे? ससुर के नाती, हेलुआई है जब कटहर छोले, वर्दी ना दिखात बाटे। और जगह जाए के है, हमें केस सॉल्व कराई। बस एक जने के लिए आवत है ना। ए बाबा, जल्दी मंत्र फूका। आई गई, आई गई, आई गई। कवन है ना दिग्गड़ा, कवन है सोखा जौन हमार नाम बताए? हे भतार गाड़ी तोरा सामने वही बैठा बाटे। बैठा वही दिखाई देत है तोका। हाँ, हाँ, दिखावा जल्दी, अगर ना दिखाया ना तो फिर हमार चप्पल तहार मुँह ही होए। ए, शांत रहिए, शांत रहिए। बाबा जल्दी से अपन मंत्र मारा तो। जल्दी करा जौन करे खोई। एक ठे 11-12 साल के लड़की या लड़का बैठावा सामने। अब हम 12 साल के लड़की या लड़का कहाँ से लेके आई? हम पैदा कइ देई 12 साल के लड़का। तू 12 साल का ना हो, बाहर चला, तू 22 साल का हो। 12 साल की ही लड़की बा, यहीं बैठावा। हे, हे, हम ना बैठब भैया, हमरे भूत प्रेत रख ले, हमरे मम्मी पापा हमें मार डरी जान से हम बैठब। तब का आयो, यूं मजा ले आई हो? हाँ, मजा लेबे करे, पूरा गाँव मजा लेत, हम ना लेबे? बैठे, तोरे भूत प्रेत ना पकड़े, बैठे। ना, भैया, हम ना बैठब। ए ननद रानी, बैठ जा रे। डेरा जिन बच्ची, तोहे कुछ ना होए, पुलिस बाटेन, जा, जा बैठे, जा। नहीं, हम बैठब ना। चला, चला। ननद रानी, जल्दी रच के चली जा तू, जा। काम रहत ननद रानी। हाँ, ठीक बा, ठीक बा, जा। ओझा साहब, जल्दी करा। बहुत जल्दी करब भैया। और इनका तुरंत दिखावा, इनका विश्वास ना बे। अब देखाई थे। अरे जल्दी मारा मंतर, टाइम ना बे। ऐसे कह के देखा वही में। हम मंतर मारते ही। दुहाई शमशान घाट वाले बाबा की। कुछ देखात बा बच्ची? नाही, कुछ ना देखात बाटे। अच्छा, ओमे कहा लक्ष्मी झाड़ू लगावा आई के। लक्ष्मी झाड़ू लगावा आई के। देखा, वो अंगूठा के बगल देखा, साइड में देखा। कुछ ना देखात बा। अच्छा, हाँ, देखात बा। का देखात बाटे? देखात बा बच्ची। हमार मोहना देखात बा एमे। हमार मोहना देखात बा? हाँ। जय हो गदाधारी बाबा महाराज की जय जयकार हो बाबा। देखा बच्ची, वो हमें मुहारा देखात होए। मोहारा नहीं, हमार मुँह देखात बाटे। अब बाबा के मोहारा खिड़की करता है यार। अरे ठीक से देखा बच्ची। तू का अच्छा ठीक से देखा ससुनियती, का देखे हैं? 3 घंटा ससुनियती, ये पिक्चर शूटिंग होत बाटे। एक का चीज, हे देखा, हाउ देखा, निपोरा देखा। अगर तोहाई सारे पता होई गहना कहाँ बा त, ओका देखाओ, अब फालतू के अंधविश्वास जिन फैलाओ। साहब, हम 11 बजे तक देखी थे, समय ओवर होइ गया ब्या। अब कल सुबह 7 बजे का रखा जाए। चला, तोहाई हम थाना में बताई थे। उठ, उठ, एक काम कर, उठ, उठ। चल, चल, भाग, भाग, भाग सारे। एक काम करा, सब जने उठो, जाओ, सब जने उठो, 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 उठो। तोने हियाँ का होत रे? हियाँ मेला लाग बाटे, ऑर्केस्ट्रा होत बा, लड़की नाचत हइन। चल, भाग, भाग, हट। जा भाग, भाग, भाग रे, भाग। अरे, नहीं तो, चली यहीं। अब है कौनो काम रहे तब ना दिखाई पड़त जाई। और सुन लिया, हाँ। तहार गहना हेरान बाटे, आलतू फालतू 100 नंबर फोन लगाए के, ओझा सोखा के बुलाए के लड़ाई झगड़ा ना करा, आज थाना रिपोर्ट कराया। काहे साहब थाना पर, थाना में बा गहनवा। हाँ, थाना में बा, थाना में बा गहनवा सारे। साहब जी, साहब जी, 1 मिनट सुन ल पहिले हमरो बतिया। हाँ, सुनावा। हाँ, त हम सब ओझा सोखा के ना बोलवाउब, लेकिन हमरे गहना के छानबीन करवा, हमार गहना मिलवा, पान थान गहना गवा बा। 15 लाख के साहब गहना है, 15 लाख। 15 खोए, 20 खोए, जब तक थाना पे रिपोर्ट ना दर्ज करउबा, अपने मान साहब हम हेराई। ई कहा, जब तक दास के जेबा ना गरम हो, तब तक ना आउबा कौनो कार करे, जाने? ए साहब, इनका कह देना, झूठे हमसे झगड़ा जिन करिए, इल्जाम हमरे ऊपर ना लगाई। हाँ, फालतू इनसे लड़ाई झगड़ा ना करो, हम चलत बाटी। वैसे अगर ना 20,000 मुर्रिया के डांट देबा में तुरंत गहना मिल जाए। अरे साहब, तोरे वर्दी के लाज करता ही ना, तो कहीं नंगा कह के मारी तेका जान ला। साहब, तू जा। जा साहब, जा। हाँ, बोल मोटकी भैंसी, काउ कहत रहे? अघाइया, देखाओ, देखाओ। काउ देखाओ, चोरी करे ना हो, उनकर मंतर खाली नाई काम करता है, अरे हाँ, ऐसे मंतर नाई काम करता ही हो। नाही, चोटिनिया हो, आओ घर में चोराई गहना लेके निकल लो हो। जैसे ताई चोटिन हो, वैसे जान बाटे, तो खानदान चोटिन है, समझे? सुनो, जा घर में से रस्सी लावा, इनका बांध के मारा जाए तो। हे नदी गाड़ुआ, मोछियो उचार लेब तोहार धई के। ए, हाथ लगा के देखा, तोर हाथ तोड़ के तोर हाथे में धई देबे का, जान लू। पहले गहना सुनो, जब सोखा बताएन, ओझा बताएन, तुहिन लेव तब काहे नाहीं मानता हूँ? काहे हियाँ नाहीं बताएन, दहिजरू के नाती, काहे हियाँ नाहीं बताएन हो? यारा। देखा, लक्ष्मी माई झाड़ू लगावा, के दिखात बा? सुना, 11 से ज्यादा टाइम हो गया, जौन ओझा है ना, 11 तक देखा थे। हाँ, तो काल 7 बजे बोलाए लिए, फिर आ जाबे। हाँ, बोलाउब, जब तक गहनवा ना निकलवा ले, तब तक बोलावत रहा। बोलाए लिए, तोहरे करे जो बस गहनवा निकली। डरात ना, यही हाँ, का डराबू, चट्टी न ओइसा ना डराती। लेहे ना है, कहाँ से निकली है? अरे, रखे तो बाटू। अगर सुबेरा ना निकाले न ओझा ना, तो उनका ओझाई हम उनके गाँव में ना डाल देबे, ई तोहर हॉस्पिटल ना लागे का जान लू, गहनवा तो से निकलवा के रहब। चला हो घरे। घरे ना जाब। तू गाड़ी बैठे, गाड़ी बैठे, सोखा के हियाँ चलत ही जानता हूँ। वहीं उनके हियाँ रात में सोउब, सबेरे उनका फिर लिया के आउब। और का, 15 लाख मजाक बात थोड़ी है। तू बैठे। वही चीज ना, इनका मोटा मजाक लागत बाटे। चली? हाँ, चलो जल्दी।